हाँ, कंकाइन जस बाटी ही, जब मांगा तो तू चली आई है। हमरे घरे का भीख मांगे आवत है भिखारी? कहिया गए तोरे घरे हो? तोरे की पतरी बिछाएन का? रोज पहुँचाएन, जैसे तू पहुँची रहे कुकुरियन के नाईं छुछुआत की। शादी है नहीं बाबा। तू जज जिन बोला। हाँ। हे बहनी, पहले तू झाड़ू और फेंका, एक जरूरी बात करे तोहसे। सही कहता हो। और का? बैठे, बतावा कौन बतिया है? जहाँ तू अपने नंदी के बियाहवा करता हूँ ना, हाँ। हुआँ सब पियक्कड़ हैं। अरे बहनी, कैसे हम मान ले कि पियक्कड़ हैं? हाँ, तू माना चाहे जिन माना, लेकिन हम सही कहत ही। अच्छा, ई बतावा, ओए का हुआ है तोहर, कैसे तू जानत हू? हमार रिश्तेदारी है हुआँ। हाँ, चली गई रहू का रिश्तेदारी देखई? हाँ, चली गई रहे, यही विधि तक आई, यही बतावे। अगुओ तो बहिनी बखानत रहा, कहा है हमारे उ लड़के बन जन देखे ही पढ़ाई लिखाई करे बाटे, डॉक्टरी वाला करत बाटे, कैसे पियक्कड़ होई गई वही गाँव के? उ भिखारी है। भिखारी? और का? नाहीं, हम मनबे न करब, ऐसन होई नाहीं सकत वही गाँव के लड़किया। नाहीं, तू चाहे माना या जिन माना, लेकिन हमरे बात विश्वास करत हैं सब जने। के के विश्वास के है, बतावा? अब हम ही ना बताओ, भाई तोके माने क होई माना। चलो ठीक है, भौजी, तू कब आऊ है? हाँ, मैं बहन त आए हैं। एक काम करे, यहीं भौजी रहल बला, हाँ, भौजी। आग लगावा यहीं। कैसे आग? अरे बहनी, जहाँ तक हुअरिये भर तोहार ना कहत है, गउँवा पियक्कड़ रहेन। देखुअरिया में तो कौनो पीक नाहीं आए रहन है। हाँ, तू सब झूठ कहत हऊ, आग लगाए आई, यही हम अब चली जाब। अच्छा, जा जिन। अच्छा, बतावा। बला भौजी, तू का बतावत हऊ इनसे, हम बताई दे। जहाँ तू बियाहवा आपन करता हूँ ना, हाँ। हुआँ सब पियक्कड़ हन। पियक्कड़ है ना? अरे, मेहररुओ पियक्कड़ हन, मसदुओ पियक्कड़ हन। रुक जा, अगुआ के लगे फोन लगाए के भौजी, तू पता कर, ठीक बा? हाँ, ठीक है, अगुआ पता करी थे। और तोहरे भइयो बताए नाई। बताए नाई हो, चाहे ना, एबे बियाह से पहले बल्कि ठीक बाटे, ना तबे देखे देखुआरी भब ना, बिहान बियाह हो जाए, हम मारे पीटे तब, ओकरे घर जब पियत खाता है ना। हाँ, सही कहत जब ओकरे पूरे गाँव जब पियत है, नु कहाँ सही होए? सही कहत हऊ बहिनी, बर्बाद हो जाबू तू, रहे बियाह शादी करे बहुत अच्छा की हाल बला हा भौजी, जवन आए तू बताई दहू। हाँ, ठीक बा, अब हम चली। और बतावा? और बताई? और समाचार बतावा आपन। हमार, हम ठीक ही। ठीक है। अच्छा, तबे मतलब हम सोचत रहे कबहू नाई आवत रहीन है, और आज कसी चली आई सबेरे। दीदी, पहले हमका तू बताते होतू ना, हम नंबर एक लड़के हेर के देइत। तो काहे ना पहिले आऊ, देखत ना हो, हमार नंद के तैयार होइके बाटे, लड़के उड़के देखत, का तू जानत ना हू, है? तू सब पागल हो, हमसे पूछे होतू, हम बताई। हम तो जानते ही नहीं रहे कि तू जानत हो कतौ लड़के उड़के, इतना दिन से तो हेरे जात लड़के। हाँ, हमरे घरे अब तू ना एक दिन नहीं बीती। का हुआ, घरे खुदे काम रहत हमका। चला ठीक भौजी, ए हलबला भौजी बताए दिन, बहुत अच्छा कहिन बियाह से पहिले तू जाए के ई बात भाई के काने डारा जरूर। चला ठीक है, डाई देबई अब। हाँ, डाई ना, उसी कह दू, खोल के बताऊ, हलबला भौजी बताई नहीं चाहिए। जवन लड़के बताउबो कि ओमे गड़बड़ी ना रहे के चाही, बताए देते, पागल ना रहे, ना काना रहे, ना कोतर रहे, ना लूल रहे, ना लंगड़ रहे। हाँ, और हमार नाम आवे के ना चाहिए, अब हम चलता ही। हाँ, तोहार नाम ना आए, और को जी तो लड़के जल्दी ही देखवाऊ। हाँ, ठीक बा। हाँ, जा। हे, ओ सुनता हा? का हुआ है? आज हलबलहा आई रही अपने घरा, एक ही बात बतावत रही। कवन बात? का उनकर बात मानत हलबलहा के? अरे तू नाहीं जानत हा, वो कहत रही जहाँ लड़की के, लड़किवा देखे यहाँ ना, हाँ। अपनी बिट्टी खातिर, कहत रही वही गउँवा पूरा पियक्कड़ रहेन। पियक्कड़ हनो जानत ही नहीं, वहाँ गई है नो। कहत रही ना, हमार रिश्तेदारी है। वहाँ होए रिश्तेदारी हुआ। नहीं, तू जानत हा, उनकर ना होई हो। एक नंबर का आग लगौनी औरत बाटे है, ओकर बात मानत हो तू? कभौ तो आवत ना, इहे कुल करी आवत है। अरे जाने हुई तबै त आइन है, और कभौ आवत रहिन है? इतना बढ़िया लड़किया बाटे, हम देखे बातचीत के बाटे, पढ़ा लिखा लड़किया है, पियक्कड़ रहन बतावत हो। सिर्फ चेहरवा ही देखे निकाय ना रहा, तो ओकर अंदरवा गुड़ जाना करा। अच्छा ठीक बाटे, हम फोन लगा हाँ, फोन लगावा अब भाई, हाँ, फोन लगावा, पूछ ले। जे आई जाए, जवन चीज बताए दही, तो नहीं मान लेंगे ये। काहे के ना मानी हो? भियान अगर पी के मारे वारे तो परेशान हो हमसे ना। लगावत है फोन ना हम। हाँ, तू लगावा। उठावते हो ना। हेलो। हाँ भैया, बोला। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे, कहा था ये, एक जनी आए रहन, कहा तोहरे गाँव में सब पियक्कड़ बाटेन है। अरे यार, के कहत रहा? अरे, गाँव के एक जनी भौजी हइन हमरे, वो हलबलहा भौजी हइन ना, तो उन्हन कहत रहन, उनका रिश्तेदारी है। तो हो राजू यार, उनका चक्कर भैया, उहइ कहत बाटी, नहीं जानता है, भाई, पियक्कर उक्कर होइहैं भाई, जाए दे शादी उहाँ हम ना करब, जानक न्याय। देखा भाई, पियक्कर हमारे भाई, हमार भाई जौन बा ना, पियक्कर ना होई। अब यार, कैसे मान ले ना झोकुआ, अब का, हमरे सामने पी के ना आए, बाद में पीते ही होई तब। अरे, रात के पियत होई, और सोवत जागत पियत होई ना, आड़े आड़े पियत होई। कबहू ना पियन जिंदगी में, कैसे हम विश्वास करी? भाई देख ला, हम तो कहता हूँ जाना, अब हलबलहा भौजी कहे हैं तो कुछ सही ही होए हमू। नहीं, नहीं, तोरे अब्बे हम आवत है थोड़ी देर में, ठीक है कि नहीं? तो ठीक बा, लिया है लड़कियों के, मतलब अपने भाइयों के। हाँ, चलो ठीक है, हम आवत है, हाँ? हाँ, आवत जल्दी। ठीक बा भाई, भाई, अब सही होइ जाए बात, ना बाद में फंसाए दे जाबा तो गड़बड़ी होइ जाए। अरे यार, तू दूसरे चक्कर पड़ा है ना, कुछ ऐसन बात ना हो, हम आवत है, ठीक है, वही सब होइ जाए सुलह। हाँ, ठीक बा, बा। हाँ, आवत है। आवत है ना भाई, बात क्लियर होइ जाए, पियक्कर हन का हुआ है। हमरे तबो विश्वास ना है, चला। हाँ, तो चला ना, अगर रहे तो सही रहे, तो नहीं बा, जब सीधा मुँहे पे ना। हाँ, चला, ठीक बा। हाँ, जा। भले गए रही, शादी नहिया दे, हमका कुल नाहीं पता, बस पियक्कड़ हन कि नाहीं, हमका मजा आ जाए अगर शादी नहिया जाए। हमका ई कुल करे में मजा आवत है। अब हम चलते हैं। जय राम भैया। हाँ, जय राम जी की। बैठे। जय राम, जय राम। बैठे। का बात है, बतावा। बात देखा, यही आई है, हमरे जौन हलबलहा भौजी अहिन ही, हाँ। तो उनका रिश्तेदारी बा तोहरे गाँव में, तो उन्हन बतावत हन कि वही गाँव वाले सब पियला हन है और कहाँ लड़कियों पियत है दारू। ये तो गलत करत है तू सबे। हलबलहा भौजी के, कौन भौजी, उन्हीं सब चक्कर में तू सब पड़ा रहा था। वही तो भैया झूठे हमका इल्जाम लगावत हैं कि हम दारू पीत हैं। हे, हे, सुना, हमार भाई दारू वारू नाहीं पीते हैं। अरे हम तो ना, दारू पिए वाले लागत ही। तो मान ल नाहीं लागत है, केहू को लिखा ना रहते शकल पे दारू पियत है ने। गत्ते साँड़े जाके पी लेते हैं रात बिरात, जानता है कि नहीं आए? हम दारू देखे तक नाहीं पियब कहाँ से? अरे बतावत हा, देखा भैया, अब मतई बात सफा, हमरे मन में अब खटक बैठ गई बाटे, हम शादी करब ना, इनका लिए चला जा, जाना। अरे ऐसे कैसे न करबा आज? हम इनकरे नाम सीने पे टैटू छपवाए ले ही। तो तोहका के कहे जाए टैटू छपवाए भैया? अपने सिनवा में बैठाए ले ही। हमार जौन भाई है ना, अपन दिलो चीर ले रहा एक दिन उन्हें चक्कर में। अरे तो हथवा फाड़ दे रही से आधा। और का? अरे तो सासिक ना देखे भैया कि जवन आई है, देखते माने लड़की जवन आई, दिल में चीर ले, हाथ फाड़ ले। हम कुछ ना, हम छते पर कूद जाम ना, ट्रेन से कट जाम ना, फांसी ओसी लगा ले, हम कुछ ना, हम शादी नहीं करत, नहीं करत। अब जाए वही भाई घरे अपने मरा काटा, यहीं जिन मरा, ठीक बा? अरे भैया, कहाँ फांसी यहीं लगाउबा? घरे लगाया। हम कुछ ना जाए, हम शादी नहीं करब। हे भाई, के देखा, इनकर अखियो लाल लोल बाटे, दारू और पीना, और पहली बार जूतो उतो ना पहने बाटे। हाँ, वैसे चला याद गए भाई, दरुआ लगता ही है। हाँ, मैं इतना परेशान होई, हमसे दौड़त दौड़त आए, भैया इनका बतावा जल्दी। हमसे अबे गदही लगावत रहे, जान धांग नहीं, दोपहरी में गदही लागत ही। हाँ। हाँ, तो हम कहे, "चल भाइयो, चल।" हमार भाई गदही लगावत रहन, हमसे कहे, "चला दौड़ के।" हाँ, तबई गदही दूध पी पी ना, तबई गदही अस बना है। और पहली बात तो चड्ढा पहन कैसे कतहूँ जाई जात है? अरे भैया, हम अपने हाथ को आए, तब जल्दी जल्दी आए ना। देखा भाई, ये बात साफ यही बात है, जब हलबलहा भौजी कह दे बाटे नहीं, तो शादी ना होत ना होए बस। तू हो यार, हलबलहा भौजी न पोरी के लेके बैठे हैं यार, तोहर दिमाग में गोबर घोरब का? अरे तो दुनिया में 52 लड़की बाटे भैया, जाके देख ले, अपन कह ली है बियाह अंतर। भैया, हलबलहा भौजी के हईन? अरे पता न के हईन, करे गाँव कहीं। हमारे गाँव कहीं है। जबरदस्ती बियाह हुआ, हम पहली बार शादी उदी न कर, भैया इनका से हाँ, तो और हमार बहन देखा, हम अंतर बियाह कर देबे, अब करब न शादी, जानक न्याय। ऐसे कैसे न करबा? ये एकदम मान के हम करब त करब, नहीं करब शादी। कैसे जबरदस्ती लगा भैया? कौन जबरदस्ती है यहाँ? और का? देखा भाई, अब हाँ हम अपने ननका हिप चढ़ाए के ना कुदा दे, मर मुर जे, तहर सब नाम लागे। वहीं जा घरे कुदावे, हमरे छते उतर जिन कूदे, जानता हूँ, जा सड़की पर तो कटा मारा। ये तो जैसे लागत कि इन्हें एक चीज है, छीन के लेके जावेंगे। ए भाई, एक काम करे, इस ना, इस मनई जाते, मार खेदबा तब जाई। वही तो, वो लाते के देवता बात से नहीं मानते, नहीं जान ला। भैया, का कहत है ने? वो तो बात सही है, तो बात समझा जाए, हमसे बताओ। हाँ। बताया जा, भाई, हम कहते हैं, अंतर देख के कह लेना। अबे, देखुअरिये भा बाटा या, एंगेजमेंट और कुछ थोड़ी भा बा। कुछ ना, तब का बात करत रहीन? बात एक आध दिन बतिया लेन तो यार, एकदम तू पागल हो गया है, छेदवा लिए, गोदवा लिए, तो हम मर गया था, है? ऐसे कैसे आई, जब का करे बात की ने? अरे भैया, ना करी शादी, का करबा तू? देख, देखा, वो भरत तब बात के, वैसे थोड़ी बात के है तोसी। इनका देखा भैया। हमार जो ननका बना, 9 साल बीते भूखा बे इनका बीते। हाँ, 9 साल हो चाहे 10 साल हो जाए घरे, हटा। ये देखा, इनकरे नाम का मेहंदी लगाए हैं। तो और का? हाँ, तो मेहंदी लगाए, मेहंदी मिट जाए 2-4 दिन में, जा। ठीक बा? इनका तो बताए इनकरे नाम मेहंदी आई। अरे लड़की मेहंदी छापत हिन, पागल लड़के ना छपतेन। हे देखा, ये दारू वारू पियत हन, एका साफ साफ पता चल गया। लड़के पहली बार पढ़े लिखे रहा, तू मेहंदी सेहंदी ना छपतेन। हाँ। देखा तो दारू ना, गांजा पियत हन, देखा होठ होठ एकदम कैसे भवाट है, गांजा पियत हन। हो यार, हमें लग पीछ बैठे हैं तू, हम जानते हैं। हाँ, हम पी के बैठे बस। ननका चल तो बताए थे सब बाद में हम। हाँ, जा, जा, देखा जिन जा, जा, आई है ने बड़का। तू सब जा अंदर। हाँ, जात ही। हाँ, आई हैं बियाह करे। हलबला भौजी जब बताइ देन, तो शादी नहीं होत ना होए, सीधी बात। का हलबला भौजी, कहाँ जात हो हलबलाई के? हम कतौ भी जाए तोहसे मतलब? अरे मतलब ना, तू बताइ देबू कहाँ जात हो? बीच में टोक देत हा। अरे टोक देत नाही, काहे गरमात हो तू? हम कतौ भी जाए तोहसे मतलब, पहले ही बतावा। अरे मतलब बा, कतौ जा तू आग उग लगावे के? हाँ, तोहका ही आग लगा दे, बर जाबा। अरे हलबला भौजी, ऐसन जिन बोला करा, कहाँ जात हो बता दे बस। हम? हम जाते तोहरे मुहना में। हमरे मुहना में कैसे चली जाबू हलबला भौजी? हलवाई भौजी। हैं? कहाँ जात हो बन ठन के आज? हम कतौ भी जाए तोहसे मतलब। लागत केहू घरे आग लगावे जात हो तू। तू खुदे आग लगावत हा। हम कहाँ लगाए? तोहार कुल कलाकारी जानित हम। तू जाए दूसरे दूसरे घरे आग लगावत हो बस उहै। और कौनो काम तो बा ना तोका। करियंडा से मुँह लेके आए हैं, आग लगाए जात ही। ए, हलबला भौजी। हाँ, एहन का। हैं? देखी घर में केहू बा कि ना। हे बहिनी, हे बहिनी बाटू हो, हे रामलाल पतो बाटू हो। केस बहिनी तू चिल्लात हू? हम उनकर मेहरारू आई, पतोह हुई, तोहरे दिमाग बा कि नाई? अच्छा, ई बता, शादी कैंसिल कर दू? हाँ, कैंसिल तो कराई दी। अरे, हम मजाक करत रहे। मजाक करत रहू, हाँ? और का? तू तो बहिनी एक नंबर का आग लगौनी होइ गई हुआ। ये मन का झोंट पकड़ी, अब वहीं पटक के मारी। केहू दारू और नाहीं पीते, हम तो मजाक कर रहे हैं। हम का सोची तू सब शादी कैंसिल कर देबू। इतना अच्छा खासा घर दुआर रहा, लड़किया रहा, और कह दू दारू पिए तो हम तुरंत ही नहीं गवाई दे। हे हलबला भौजी, कैसा आई है इन्हीं? अरे, जवन सदिया नहियवाए रहिन ना, हाँ। तहाँ तहीं उन्हन दारू वारू ना पिए रहेन, पीतेन उतेन ना, कुछ ना खातेन, बीड़ी तक ना पीतेन, उहे काहे हम झूठ बोले रहे, मजाक कहे रहे। अरे, तू एकदम पगलेट ही हो, जाए हमसे कह दू, हम फोन लगा के नहिवाए दे है। ते मतलब ई काहे हमारे रिश्तेदारी है, ये हम जानित, कुल जानित, ठीक नाते हमहू कह देन कि विश्वास मान ले है। का करे आवत हू हमरे यहाँ? तू का करे आवत है? हम तोहरे यहाँ ना जाए, दोस्त कहता हूँ, का ये हुआ, शादी नहिवाए दे हुआ। हाँ, नहीं जाऊ बाबू, का करब कलौटे माई के? हाँ, अच्छा, हमरे तू बड़ी निक हऊ। पर करा, ठीक बा? हाँ, ना देखाब। हाँ, कंकाई ने बाटी से जब मांगा तो तू ये चलिए है। हमरे घर का भीख मांगे आवत है, भिखारी। कहिया गए तोरे घरे हो? तोरे की पतरी बिछाएन का? रोज पहुँचाएन, जैसे तू पहुँची रहे कुकुरियन के नहीं छुछुआत की। शादी है नहीं बाबा। तू जज जिन बोला। हाँ, तू चलिन जाओ, बताए देते, आज के बाद हमरे घरे दिखाई जिन पारू। हाँ, ना दिखाई पड़ा। का हाँ, करी आवत है? का करी आवत है? हाँ, अब तो हर घर थोड़ी ना है। ना तोहरे बाबू काहे बनवाए गए हैं ना? ए भाई, ये कैसा आई हैं भौजी छोटकी? अरे, एकदम दोस्त है नहीं, दोस्त है तो हाँ, शादी जब नहीं हुआ है ना, वो एकदम कुल झूठे झूठ रहा, दारू ना पीते ना। अरे, कहत आइन कि हम मजाक कहे रहे हो ना, दारू और कुछ ना पीते न खाते। वो लड़कवा कहत रहा, हमारे नाम से टैटू वैटू छपा रहा, इतना हमका चाहत रहा, और तू ऐसे आग लगाई दू हो। और का लगाउबो करब? भाग जाइए से, कुकुरिया से मैं उठा के पहुंची रहत हूँ। तू नहीं पहुंची रहत हूँ। भागिन जाना, चुनकी धार, अब चल मार मूर्ख है, मारे तना निक रिश्ता नहीं हुआ दे चटकाई ले। अरे वो दक्षिण टोला कहाँ दक्षिण है, जितना दक्षिण है औरत होती ना, कुल दोस्त होती हैं। एकर महतारी पता न कौन सा और सिखाए रहे कि जाओ बिटियन घरे में जाओ, गली गली में अपन गाँव गाँव छुछुआओ, आग लगाओ, बर जाए जाओ नहीं। अब मार भाई, भैया भौजी साल 70,000 हमरे सगाई में इतना खर्चा किहे रहेन, इतना निक लड़के देखे रहेन, और ये लपसान बेड़ काई दीन, तोहरे नहिवावत के अगिये लगावत के रच्चू नाई माया लाग। नाही, नाही माया लाग। अरे भागिन जाओ यहाँ से, तू भागिन जाओ, तास जा, देखे चाहते हैं। जा, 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 करियंड माई। हट, चली जाओ, बताई देता है, चोटकाई ले, पहुँची रही। तोहका पीटब हम, उनके कहे हम जाए, हमें समझाए दो, हम नहिवाए दे हैं। अच्छा, वो कहत रही हमार रिश्तेदारी है, तब हम मान ले, विश्वास कइलीन, भरोसा कइलीन। एक नंबर दोस्त औरत बाटे ही है वो गाँव भरे। आज के बाद से ना, जान लो भौजी, हलबलहा इधर दिखाई न पड़े और परछाई उनका न दिखाई पड़े। अब शादी बियाह है जांच परख के। हाँ, जांच परख हो, अब कराबू तो हैं कराबू। जा गोड़ हाथ जोड़ लिहे, उहिस कराए दिहे, जा ना। जा। ठीक है, जा, तही देखा। हाँ, जा, जा। चला घरे में।